छोटकी ना कही कि चाउर वाउर बिचार के धइ लिया करी। जब बटुली मइहाँ चाउर छोड़े क होई तब बिचारे बैठी हैं, ऐसे पहिले नाई कि हाँ ऐसे पहिले बिचार लिया करी, धइ लिया करी। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। का हो बहिनी छोटका? हे बड़की जिज्जी, चलो खाए वाए लियो कि चौरे पछोरा करबो? पहिले अम्मा का दियो खाए बहिनी कि हमही पहिले खाई ली? पहिले अम्मा खइहैं तब्बे तो हम खाबै। अरे बड़की जिज्जी, अम्मा खरती कब्बे से नाई खाना परसे, और ताकित है कि अब आवे, अब आवे। जब बिटिया के फोन कटी तब्बे तो अइहैं। सासू अम्मा के जानी का हमेशा अपने बिटिया से बतवान करत ही। पता नाई का इनका महतारी बिटिया के बरातै नाई है। जैसे बियाह गवन ठना है, कुल है अपने अम्मा से पूछत बाटी। कतना चक्कर बूढ़ा का बतायन है कि अम्मा हो, एतना बहिनी से ना बतवान करो, ना ऐसे ननद रानी के घर बिगड़ जाई। लेकिन नाही, बूढ़ा के सुनाइए नाई परत है कि सुनाई पड़े। हाँ बड़की जिज्जी, अगर अब हम सब जनी तनी भर अपने अम्मा से बतवाए लागा जाए, तब बूढ़ा का जुरते करेजा फाटे लागत है। हाँ, सही कहत ही छोटका। तब बूढ़ा का कहिहैं, अरे अपने महतारी के कहे मा चलत बाटी, महतरिया भरत ही, महतरिया यस करत ही, महतरिया वस करत ही। सही कहत ही जिज्जी, लेकिन बूढ़ा अतना मगन ही अपने बिटिया से बतवाए मइहाँ कि चाहवो नाई पियत ही अबही। का करबो छोटका, आज बूढ़ा का बतवाए लिए दियो बल भर, जब उनके बतवाहिन से पेट भर जाई तब बतवाए लिए, खाए का करिहैं। बड़की जिज्जी, 10 आखर पूछेन होई कि आओ अम्मा खाई लियो, आओ अम्मा खाई लियो। कहती आइत है दुलहिन, आइत है दुलहिन, उनका बरातै नाई है, आइत है, आइत है करे रहत ही। सही बात है, ऐसा ही यही हरदम अपने अम्मा लगे फोन करे रहिहैं, भौजी का करत ही, फलानी का करत ही, धमाकी का करत ही। अरे अब उनके एक ठो बिटिया ही, अपन घर गृहस्थी संभारो कि नैहरवे में बाझी रहबो। आए, ऐसन कौनो बात नाई है कि बूढ़ा से ना बतावे। खा पिया, उठत बैठत, सब चीज, सब चीज बूढ़ा से बतइहैं, अम्मा यस बतिया, अम्मा वस बतिया। आए? हाँ बड़की जिज्जी, एक बात और है, नंदोई सेनी हरदम लड़तइ रहत ही, आए? जब देखो तब लड़तइ रहत ही। ई सेनी छोटका ई, आए, हम काने मुँह के अपन निकाल के धई दिहन बाटे। जब होत है तब कहिहैं भौजी के बहुत नीक लागत है। आए, काहे दई दी? उतना मेहनत कइके तब हमार आदमी रुपया कमाई लेके आवत है, तब हम बनवाई थे चीज गहना। और दूसर बात बड़की जिज्जी, सोना चांदी कितना महंगा बाटे, आए, काहे दई दिए? अपने भतारे के कमाई बनवावे। ऐसे जब इनके बिटिया भई रही अपने ननद के ना, तब उनके नंदिया आए रही, एक ठो अंगूठी और काने में के लीस रहा, तब इनके बहुत मिर्चा लाग। कहती, आए हमार ननदिया हमें लूट लई गए। और हमें दुई जन का जब ये लूटे आवत ही, तब नाई सोचत ही कि हाँ, भौजइये हमार कहाँ से कौन चीज व्यवस्था करिहैं, या का इन्हें नाई बिलगात है। हमरे बेटवा दाई देखत रही, झिनकुआ दाई, झिनकुआ दाई आई ना, केतना रुआब देखावत रही, कहत रही, हम तीन तल्ला के झुमकी लियबै, तब्बै हम काजर लगाइब, नाई हम ना लगाइब। आए, तब कहा सोना थोड़ा सस्ता रहा, तब दई दिहन ना, उहै नखरा मारत बाटे। हाँ बड़की जिज्जी, तब तो कम रहा, अब तो बहुत महंगाई होई गा बाटे। हमरे हिसाब से तो अब सोना चांदी पहिरी ना मिली, ये आर्टिफिशियल पहिरा जाए और का करा जाए, सोना चांदी पहिरे भरे पहुँच नाई है। हाँ बहिनी छोटका, हमहू इहे सोचित बाटई, अपने एक ठो बिटिया ही और एक ठो बेटवा है, कुछ ना कुछ थोड़े बहुत सस्ताई त बनवाई धइली, नहीं आगे फिर खरीद ना मिली। महंगाई ये तरहन का होइगा है कि लड़कन का पढ़ावा लिखावा जाई, कौनो मेर खवावा जाई, जियावा जाई कि सोना चांदी खरीदा जाई। हाँ बड़की जिज्जी, अब तो बहुत महंगाई होइगा बाटे, सब चीजी मांग लाग है, कैसे का करा जाई? अच्छा हे छोटका, जा एक चक्कर और बूढ़ा से पूछ लियो, नहीं तो जो टिनिक गई ना, तब टिनकिन रह जइहैं। हाँ, जाइत बाटे, एक चक्कर और पूछे लीत है, खाए खोए तो खाए और नाई ना खाए। हमार बूढ़ा अपने बिटिया से पता नाई कौन ऐसन बात बतुआत बाटी कि इनका सबके बात खत्म नाई हुअत है। हमेशा, हमेशा कुछ ना कुछ इनके लागे रहत बाटे। का इन्हें सबका कहे, का ना कहे, है नाई तो। अतना मोह माया अपने बिटिया से हमार बूढ़ा जतावत बाटी, तब का करे बियाह गवन कई दीन ना, हिये राखे रहती जिंदगी भर। बियाह गवन कई दीन ना, तब पता नाई का करे। जब कहूँ हमार नंदिया जाए लागी, बुढ़िया हमार अछन बिछन, कारण कई कई रोई, "अरे हमार रनिया हो, अरे हमार दिल का टुकड़ा हो, अरे हमार करेजऊ हो।" लागत बाटे कि जैसे अब जात ही भगवान के, ऐसे रोवे लागत ही। हरदम अललाते रहिहैं, हरदम। चली बहिनी, चाउर पछोर गए, ले जाई धई दी, देखी का करत ही सभे। हे बिटिया हे, तहार नंदिया गई कि अबही ही तोहरेन खिया? कहाँ जात बाटी अम्मा? दुई का दूनो मिली आई के हिये बैठी बाटी। हमरे तो बहुत गुस्सा लागत है इनके दूनो मिली के ऊपर। का बिटिया हिये कुल छावनी छाए बाटी? आय? अपने घरे ना जाती कि जाए अपन घर द्वार सहियारे? हिये छावनी छाए रहिहैं जिंदगिया भर। अबे हम चली आई अम्मा तोहरे लगे, तुमसे मिले भटाए, तब बूढ़ा इहे कहिहैं, हाँ, जात ही नैहरे बैठे 6-6 महीना, आय? बहुत उल्टा सीधा बूढ़ा बोलत ही। अब बूढ़ा का नाय देखात बाटे कि हाँ, अपने बिटियन कहिया पठाई दी जाए, अपने सास ससुर के सेवा कराए। और वैसे हमार बूढ़ा बाटी, विदा नाय करत ही कि नंदियन का विदा कइ दिए। तहार बूढ़ा वैसे हइयो ही बहिनी, और दूसर बात उनके घरा वाले कैसन बाटे, जौन हेरतो पूछत नाई बाटे, एतना एतना दिन छोड़ दियत है, खुल्ला सामान निहायत घूमत टहरत ही। इनका सबका चाले वैसे बाटे, तो का इनके ससुराल वाला हियरे? हरदम झगड़े लड़ाई करा करत ही दूनो जनी, खाली नीक नीक हेरत ही खाए कहिया, और काम न करे कहाँ यक्कौ, कौनो काम नाई करत ही ये सब जनी। और बताई अम्मा, एक ठो हमार नान भरे के बिटिया ही, तवन वही बिटिया का हमरे ई गोदी में ना उठाए पइहे कि हाँ, गोदी में उठाए के खेलाए ली, और नाई ले जाई चुपवाए ले, गाँव में टहराए ले, नाही, छुअत नाही हमरे बिटिया का कि छुई लिए। हे बहिनी हे, तू काम ना करा करो, जब तोहरे बिटिया कहिया लिए कोरा मइहाँ तब्बे काम करो, नहीं काम बूत करबे ना करो। हैं, अपन खुदे करिहे काम बूत। ऐसे बूढ़ा बोला करिहे कामे खरती, और बुढ़उओ बोला करिहे। चाय चाय लगाए रहत है, कहियो कहियो इतना जीव कचाए जात है ना अम्मा। ये जरा कहत है बुढ़वा के उठाए के दोहाने लाठी मारी, बस बुढ़वा बेहोश होइ जाए। हैं, इतना तो ये सब कच्चा करे रहत है। हे बिटिया हे, जैसे बूढ़ा बुढ़ऊ गरियावे ना, तैसे तू उलट के दे दिया करो। अतना दिन बहुत बर्दाश्त करियो, ना ऐसे ऐसे बर्दाश्त करा करबो, तो तहार गुजर बसर ना होई ओए घर में। ये कहिए कि हाँ, पतोहिया कौनो चीज बोलत बोलकारत हइये नाही, डांटत फटकारत हइये नाही। हैं, सोचिए कि गुलाम ही गुलाम। यही से नहीं कही थे, कौनो काम ना करा करो, जे जितना करे उतने भर करा करो। तब अम्मा दुई से तीन चक्कर बनावे परत है। नंदियन के दुई दुई तीन तीन ठो लड़का, बूढ़ा बुढ़ऊ, दुई ठो ननद, हैं? जतरा चक्कर बनाओ ही, वतरा चक्कर नसीब नाई हुअत है कि नसीब होइ जाए। लेकिन अब बड़ा बड़ा हंडी चढ़ाई के और भात दाल बनाई धई दीत है, खाओ दिन भर झबझबउआ भैंस निहाइत। हाँ बहिनी, जैसे तहार नंदिया ही वैसे तहार बुढ़ियो बाटी, तहार बुढ़ियो कमाई खात ही ना। अरे अम्मा, वे खात नाई, वे बयार पी के जियत ही, बयार। आय बिटिया, बयार पी के का जियत होइहें, एक थरिया लेके बैठ जात होइहें खाए खाती मजे से नी। अरे आठ नौ रोटी बूढ़ा खइहें, आठ नौ रोटी बुढ़ऊ खइहें। अतना भारी शरीर होन जात है सबका, लेकिन केहू के नाई बिलगात है ना। जब भारी शरीर हो जाई तब इन्हें सबका पता चली। अम्मा, हे अम्मा, चलो खनवा खाए लियो। आ जा दुलहिन, तोहरे सब जनी खाए लियो, तू हमरे चक्कर में का परी बाटी, का परी ही हमरे चक्कर में? हाँ, जाओ चुपाई मार के खाए लियो, और खाए खाए आराम से निवल्लो सो बैठो, हमरे चक्कर में ना बाझो, समझी कि नाही? हे सासू अम्मा हे, तुम्हें पता है ना कि जब तक तू घर में नाई खात ही तब तक केहू नाई खात बाटे। अब तू खाबो तब्बे सबे खइहें। हाँ, नहीं तो। तब ठीक बाटे, केहू ना खाबो तो हम आए तब्बे खायो, नहीं वैसे उपासे बैठी रहो तब तक। हाँ, नहीं तो। अभी हम बूढ़ पुरनिया होई के एक चक्कर नहीं खाए, नहीं जवान होई के सब चीज तुरंते खाए पी के फिटोफिट होइ जाती। अबही खाली खाना बनाई धयान बाटे, फिटाफिट नाई होइ जाइत बाटे, समझू कि नाही? और ज्यादा हमें ना चिल्लाओ ना। जैसे हम अपने बिटियन से बतवाए लागी थे, तैसे आरी बगली घूमे लागत बाटी। आए कि अपने बिटिया से का बतवात ही, का नाई बतवात ही। केहू नाई झुरान जात है बूढ़ा, तोहरे बिटिया के बात सुने गई। जाइत बाटे हमहू, चिल्लाओ ना ज्यादा। हेलो, हाँ अम्मा, का होई गई रहा? बहिनी का बताई तोहे हम बिटिया, वह तोहार छोटकी भौजैया आई गई रही। का करत ही ये दूनो जनी घर मा? आय, का करत ही अम्मा? का करत ही बिटिया? कुछु नाई। दूनो जनी सिर्फ घर मा खाना बनाई लियत ही, बस, और कौन काम करत ही? अब का बताई बिटिया हम तुमसे, सिर्फ खाना बनाई लियत ही बस। वही पहिया लागत है कि एकदम से नी जग जीत लीनी जग। आय, खाना बनावे में ही इनका सबका कुल करम होइ जात है। हाँ, बड़की भौजी, छोटकी भौजी वैसे हइये ही। बड़की भौजी देखता ही कितना खाए खाए मोटान बाटी। आय, तब उन्हें और का करे रहत है? उन्हें खाली उहै करे रहत है बस। दूनो जनी बहिनी, बड़का छोटका कई मियर कहीं, आय, दुई मियर का नाही कि दुई मियर का, जौन बड़का कहती तौन छोटका करत ही, जौन छोटका कहती तौन बड़का करत बाटी, अक्का ढाल के बाटी। हाँ अम्मा, दूनो जन मा पटत है ना, तब बाई तो, दूनो जन मा पटत है यही से नी। हाँ बिटिया, दूनो जनी बने खाए का आराम से वलरी बाटी। प्याज भौरे लायक होई गई रहा, खेते कियारी ना जइहैं, लहसुन भौरे लायक रहा। अब लहसुन में अतना उसियारा रहा, मजे मजे गयन है, तब जाए के निराय पायन है। अब सोचन है कि भौर दीत, तब बड़ा बड़ा आड़ी परत, लेकिन नाही, खाए बनाई ले हैं, बस दिन भर देखी हैं वह मोबाइल, वह मोबाइल दिन भर देखत ही दू जनी। का करी अम्मा, हमहू तो अपने घर अहिया एकदम परेशान बाटेन। एक तो हमार बिटिया बीमार ही, सास ससुर के पैसा नाई निकसत है कि हाँ, सास ससुर के पैसा निकसे। यही तो कहा रहन बिटिया, तू न जा, हिये परी रहो। बिटिया तोहार दूध दही पियत ही, ऊपर से नी दवाई दर्पण में यहाँ, दवाई दर्पण ला में यहाँ उनके सबके परान निकसत है। हैं, फिर इनमें सोचत है सब कुछ हो जाए, कुछ करे धरे ना पड़े। हमार बुढ़िया नाय कहत ही कि हमरे बिटिया का ले जाके कहूँ खेलाए लावा करे। आय, काम करबे तो हमार बिटिया वही खटिया पा वल्ले वल्ले रे, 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 रे करा करी। और जो कामों में लेट हो जात है तो बूढ़ा जुड़ते ही खोपड़ी चढ़ लिया थी। हे बिटिया, तू कामे ना करा करो, खाली लिहा बैठी रहा करो, काम ना बूत करो। हाँ नाई तो, जे चिल्लात है तेका चिल्लाए दिया करो। हे बिटिया हे, एक काम करो, तू बहाना कइ दिया करो, कह दिया करो कि हमार ई पिरात है, हमार ऊ पिरात है, और बन जावा करो और निकार खाई लिया करो, और दुनियादारी में न बाझा करो तू। अबही तू बिटिया का दूध पियावत ही, नेपुलवा के पियावत ही, तब जाए बिटिया अघात ही। दाल, दही, दूध, ई कुल ज्यादा खावा करो, काजू बादाम मंगाई लियो, नहीं जब तू दुबराई जाबो, तो कैसे लड़का दूध पाई? हे अम्मा हे, कही थे ना पैसा दे देती हूँ, हमरे पैसा नाई है। अरे बहिनी चुप रहा, पैसा कौड़ी के बात ना करो। देखत ही अबे छोटकी आई रही, परखी लाग रही, जैसे तोहरे लगे हम ई फोन करी थे, तैसे आगे पीछे से कुली यह लंग वालन से सूंघे करिहें कि बूढ़ा बिटिया से का बतुआत ही। अब इन्हें सबका ना बिलगात रहा कि बूढ़ा के भूख लागी तो खाबे करिहें। जैसे बिटिया के लगे बतुआए लागब तोहरे लगे, तैसे बहिनी आए जे, "चलो अम्मा खाई लियो, अम्मा पानी पी लियो, अम्मा चाय पी लियो।" और तुमसे जब ना बतुआ बहिनी तो कब्बो नहीं है पूछे। नाई बहिनी, अबही पैसा वैसा के बात ना करो, नहीं जब तू वे कुल सुन पइहैं, तो यह कहिहैं कि हाँ, अपन खाए ठूस लियत बाटी, का नाम है, पैसा बूढ़ा उठाए उठाए बिटिया के दिया थी। ए अम्मा हे, खाना पीना तू खाई लिया करो, खाना पीना खाए में ना पछरा करो अम्मा। काल के दाई जब ऐसे जांगर कम हो जाई, तो भौजैया और तुहे ना तकिहैं, भौजैया तो अपन ठूस लिया थी, खाई लिया थी। अच्छा बिटिया, ठीक बाटे, संझा का हम बजारी जाबे, दवाई लावे के बहाना, उही डॉक्टरवा के पैसा लगावत है, डॉक्टरवा के पैसा लगवाए दिया 10,000 रुपया, और निकलवाए लाई, अपन खायू पियो, और ऊपर से नी बूढ़ा कुछ बोलिया तो झगड़ा कियो, एको काम ना करेओ। का बताई अम्मा, हमार दोनों नंदिया आई हैं, पनन पनन करे रहत ही, काम ना करो तो, और ऊपर से नी पाँच पाँच लड़के है, कुल खाए खाए हरदम छिछिया लेदर करे रहत बाटे। हमार जीव जरी गा, एकदम से जरी गा है। अरे बहिनी, ना बनावा करतै, आय, जब ना बनैबो उनके सबके भूख लागी तो खुदे बनाए खाई लिया करिहैं। अब बनाए बनाए दियत बाटी, ठूसम ठूस लगाए रहत है कुल, हरदम हरदम खाऊं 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 मचा रहत है कुल के आँती मइहाँ, हरदम आग लाग रहत है। का करी अम्मा, वे कुल मिली 8-9 बजे सोए के उठत बाटी। अब हमरे 7 बजे चाय पिए के मन काहे लागत है? हमार लड़का रात भर दूध पियत है, दूध पियत ही बिटिया हमार, तो हमरे भूख नाई लाग जात है। तब बिटिया हो, तू मंगाए के धरे रहा करो, अपन कुछ खा लिया करो, नमकीन भा चूरा मंगा लिया करो, धरे रहा करो, चना संझा भिए दिया करो, बरस के जावा करो, चना भेली दमक दिया करो अंदर आवे। अबही तो इन्हें सबका कुछ नाई बोली थे। आय, अबही तो हम जौली खाए नाई ली थे, तौली तो नाई खाती। अब जइहे कहूँ हमरे बिना पूछे खाए ली, तइहे इनके सबके ऊपर डंडा उठी, तब पता चली। हे बिटिया हे, हमार बात मानो, तू चली आवो, जैसे ये दुई जनी आन के घर के आई ही खाती, वैसे तुहू खायो पियो। हाँ अम्मा, सही कहत बाटी से, शिवरात्रि मेला नकचान बाटे, चली आई, ऊपर से नी होली नकचान है, आज तब होली भर रहबै। लेकिन एक बात और है बिटिया, जैसे तू चली अइबो, तैसे ई बुढ़िया उठाए उठाए कई सब इधर से उधर कई दी सर सामान। आय, मजाल है कि हाँ, सर सामान बचे तहार। हमार बूढ़ा ई बिटियन खरती ई तैयारी बनावे लगी हैं। गई ही बिटियन खरती 2-2 हजार के साड़ी लाई ही, लेकिन हमें खरती नाई सोची अम्मा कि अपने पतोहियो खरती 500 के साड़ी लिहा चली। अब काम हम करी थे ढेर, अब बूढ़ा बिटियन का उठाए उठाए के सब लुटाए दिए थी। अच्छा ठीक है अम्मा, रखी थे, बिटिया हमार रोवे लाग। चलो ठीक है बहिनी, लेकिन चली आयु। हमार बिटिया ई एक एक पैसा खरती तरसत ही। आ ये आन के घरे का आय आय बहिनी, खाए खाए ऐसन मोटान ही, ऐसन मोटान बाटी कि का बताई हम तुहैं सबका। छोटका, खायू आयु? कहाँ खाएन बड़की जीजी? अगोरत अगोरत 2 बजे वाला है। आय, तब से अपने बिटिया से बतुआता ही, उनके बतिया नाई बरात बाटे तो का हम खाबै? यह रिसिया लागत है बुढ़िया टुढ़िया के ऊपर। यही पाए हम बहिनी पहले खाई लिहन नहा। आय, हम जानत हन कि बूढ़ा के बात न वराई, यही से हम पहले खाई लिहन नहा। अब हमहू बड़की जीजी खाई लिया करबै, लेकिन हम उपासे नाय बाटेन। हमहू एक बिरियड पैकेट और रहा बिरियड एक पैकेट और चाय दुई गिलास पिए हन, मजबूत बाटेन। अब पता नाय कवन ऐसन बात बतुआत बाटे कि वरातै नाई है। पता नाय कहाँ का देवरानी जेठानी के बात खो देही महतारी बिटिया। अपना तो बतुआए बतुआए पेट उनके भरा है, तब का खाई ई मइहाँ हमहू सबका झरसई डारत ही। हे बड़की जीजी हे, जात रहा हमार कलुआ, आवा है, उसे नमक पारा मंगाएन है, चलो दोनों जनी बैठ के खाई लिया जाए। हाँ रे छोटकी, चलो खाई लिया जाए। अब बूढ़ा के ना बतायो, नहीं तो बूढ़ा मरिहैं करकच कइ डरिहैं करकच, बिरगा कइ देहैं बिरगा, एकदम से हमरे सबके जियरा खइहैं करे रहिहैं बुढ़िया टुढ़िया। अच्छा बड़की जीजी, हम चली थे, वह दे बूढ़ा आवत ही। हाँ जाने हमें दोनों जन का देखिहैं तो वैसे चिल्लाए लागत ही वह। का अम्मा, बतुआई भई तू ननद रानी से नी? हाँ बहिनी, बतुआई तो भयन है। तब खनियाई गई है, तब चलो खाई पी लियो, और का करबो? नहीं अभी तक खनियाने नाई रही, बिजिन रही हो। तोहरे सब जनी खायू? हमहू खाई लिहन, दुनो मिली खाई लिहन है। नानी नहीं कहे, पहिलेन खाए खाई लिहू दुनो जनी, रसोइया जूठ कई दिहू, चली हम तहार सबका जूठन जाठन खाई, आय? अब आ कहत बाटी चलो खाई लियो। देखो सासू अम्मा, एमन हमार सबके गलती कवन है, आय? छोटकी कै चक्कर तुहे बलावे गई ही, आय? कब से कहत ही छोटकी, "चलो अम्मा खाई लियो, चलो अम्मा खाई लियो।" जब तुहे फुर्सतिये नाई मिलत बाटे, तब बताओ का करा जाए? जब तुहे फुर्सतिये नाई मिलत है खाए पिए कइहाँ। चार पांच चक्कर हम गोहरान, "अम्मा आओ खाई लियो, अम्मा आओ खाई लियो।" अम्मा के बतिये नाई ओरात है, तो एमन हमार सबके कौन गलती बाटे? बताओ ई, हमार सबके कौनो गलती हुए तो? हे अम्मा, फोनवा मइहाँ कैसे कहत रही कि चली आओ? अपने बिटिया कइहाँ बलावत रहे ना, और क्या का कहबे? चली आओ कि ना चली आओ? का अपने बिटिया का हम नाई बलाई सकी थे? काहे ना बलाई अपने बिटिया कइहाँ? दुई ठो ननद ओके I बाटे और नंदी के ओकरे पाँच पाँच ठो लड़के है। आय, अब वहीं खूंटा गाड़े ही। हमार बिटिया वहीं काम करत करत एकदम से ऐंठी जाती और नान भरे के ओकरे बिटिया ही। आय, पूरा एकदम से काम करत करत वहीं बेचारी हमार बिटिया और नातिन सब झुरान जाती, तो बलाई ना ली तो का करी? सास ननद बैठ के खाती, हमार बिटिया खटत ही, तब बलइबे करबे हम। ओ हो हो सासू अम्मा, हमार जब झिनकुआ भई रहा, तब तो नंदरानी आई के यहीं बैठी रही, खात रही, तब तो हमें कहत रही, "जा दुलहिन काम कइ लाओ", हमहू तो दियत रहेन, एको काम करत रही, एको काम तो नाई करत रही। अरे बिटिया, हमरे झिनकुआ का कन्नी नाई लेत रही कि कन्नी लइ लिए, एक हाथे रोटी बनाई, एक हाथे पिसान सानी, चौका बर्तन हरदम हलरो हलरो करे रही। जब कहूँ सोई जात, तब जाए के हम नहाए धोए पावत रहेन, कपड़ा लत्ता छाँट पावत रहेन। सासू अम्मा, जेतना तकलीफ तोहरे बिटिया के ऊपर परत है तब तुहे हुअत है, वतना तकलीफ पतोहियन के ऊपर परत है तब तुहे तकलीफ नाई हुअत है। जैसे कि पतोहिए बिराना हुए ना, अपन हुअबे न करे। तोहरे और हमरे बिटिया मइहाँ ना जमीन आसमान के फर्क बाटे। तहार एक तो हाथी घस शरीर है और दूसरे हमार बिटिया टिटिहरी टांग हथी। हाँ? केतना काम हमरे बिटिया के ऊपर परत है। और हमरे बिटिया के सास देखत ही कैसन कंटाइन घत बोलत ही, तोरे साथे हम ऐसे करत रहन का? तोहरे सबके साथे तो हमेशा बिटिया घत बर्ताव किहन है, कब्बो नाई सोचेन कि हाँ, ये हमार पतोह हुए, हमेशा बिटिया घत मानेन। तोहरे सबके साथे हम हाथ बटाई लीत है, अबे बैठ के नाई खाइत बाटे। और हमरे बिटिया का ई ननद बुढ़िया वलरी वलरी बैठी बैठी खात ही, हींग में पानी नाई डालत ही कि हाँ, हींग में पानी डाल दिए। देखो सासू अम्मा, एक हाथ से नी ताली नाई बाजत है कि हाँ, एक हाथ से नी ताली बाजे। कुछ गलती तोहरे बिटियो में है और कुछ गलती उनहु सबके सासू ससुर नंदी नंदा में है। हमरे बिटिया के घर परिवार नाई अच्छा मिला है तो वही फायदा उठावत बाटी तोहरे सब जनी। आय, तोहरे सब जनी अगर हमरे बिटिया का ना हेरबा पूछबो, ना बलइबा, तब ना हेर पूछो ना बलाओ। हम अपने बिटिया का हेरब पूछब बलाइब, हमार बिटिया आई जाई, बढ़िया से प्रेम से रही, चाहे केहू का नीक लागे चाहे लागे बेकार। हम आवे खातिर नंदरानी का नाई रोकित है। हमार कहे मतलब ई है कि नंदरानी आइन हुइहैं तो का उनके गलती नाई है? उनके गलती तो होबे करी, ई तो है नाई कि हाँ उनके गलती है। वैसे भी तहार बिटिया हमें पता है केतना काम काजी ही, केतना का बाटी। हैं? वैसे तहार बिटिया हरदम बैठी रहत होइहैं, काम काज ना करे कहो तो बोलबे गुस्सा करिहैं, डटबे करिहैं। सासू अम्मा हो, सुन लियो एक बात, तू बूढ़ा लगे फोन लगाए पूछो, और एक हाथ से ताली नाई बाजत है कि एक हाथ से बाजे, ठीक है? कुछ गलती तहार बिटियो करत होई, कुछ गलती बूढ़ी बूढ़ा करत होइहैं। दुनो जन से पूछो के के गलती है, के के नाई गलती है। हम केहू से ना बतवाए जाबे, ना बूढ़ा से बतवाए जाबे, ना बुढ़ऊ से बतवाए जाबे। का हम नाई देखित बाटे, दिन रात बतवाए थे, तो का हमरे बिटिया केतना तकलीफ है, केतना नाई तकलीफ बाटे, हमें सब पता है के के गलती है, के के गलती नाई है। तीसरे दिन फोन कइके अपने बिटिया का बलाइन रहत बाटियो। कौन दिक्कत परेशानी बाटे तोहरे बिटिया कइहाँ? हैं? कौन दिक्कत परेशानी है? जब तीसरा दिन बलवही के रहा, तब शादी बियाह ना करती, हुए रहती। देखा दुलहिन, बियाह शादी कइ दिहन बाटे तो कहूँ उनके हाथे बेच ना दिहन है बिटिया का अपने, कि हमार बिटिया हियाँ आ जाए ना सकत ही। लेकिन सासू अम्मा, अगर हम सब जनी कुछ बतवाई ली अपने बाप महतारी से नी, भाई भौजाई से नी, तब तो तू इहे कहबो, हाँ, तहार बाप महतारी भाई भौजाई सिखावत है, सिखावत है, हैं? और तहार बिटिया जब बतवाती तब तू सिखा सिखा अपने बिटिया के घर बर्बाद करत बाटियो, हैं? भाई पटीदार मइहाँ जाए के तू बैठे ना देती कि हाँ, भाई पटीदार मइहाँ जाए के बैठ ली, बतवाई लिए। तू काहे इतना छनछनात बाटियो? हमार बिटिया आवे चाहे ना आवे, तुहे कौन तकलीफ है भाई? तोहरे सब जनी अबही कमाई नाई खवावत बाटियो। अबही हमरे धन दौलत हुए, हमरे बनावा हुए, तो हमार बिटिया आवे, एक चक्कर आवे, मना हुए 10 चक्कर आवे। तुहे सबका काहे इतना तकलीफ परत है? जवन तोहरे सब खाए खाए चर्बियान हियो ना, उ राज हमरे बिटिया खिया नाई है। अगर हमार बिटिया जौनी सास ससुर ना खाए ले, तौली नाई खाती, और हम नाई खाए ना, तोहरे सब खाए खाए आराम से बैठी हो। का दिक्कत है भाई, बूढ़ा खाए चाहे मरे धसे जाए। बूढ़ा ही तोहरे चाहे जितना समझा ले, लेकिन तोहरे समझ में ना आई। मना हुए जाओ जौन करो, मरो धसो जाओ, मना हुए जौन करे जाओ। तोहे तो हरदम हमार बतिया बेकार ही लागत है। देखत ही बहिनी, ऐसे पतुअन का जलन होत है, जब बिटिया आवे जाए लागत बाटी तब। तब जब बोलो कुछ लड़ो तो कहे वो सभी कि हाँ बुढ़िया बेकार ही, हाँ एमन बुढ़िया बेकार रहत ही। आए गे हमार बिटिया ननियवरे आए गे, अपनी नानी खिया आए गे। नानी वानी तहार देखात ही नाई बिटिया, सब जनी पता नाई। आदमी नाई है। अम्मा, तू जानत नाई हो, अतना बड़ा बैग लेके आइत बाटे चार चक्का के कि सभे जाने ही कि हाँ, एकरे ससुररिया वाले बहुत जबर बाटे। यही से नी हम आइत बाटे, ई अतना बड़ा बैग वैग लेके आए कि बेइज्जती न होए अम्मा, तहूँ पता नहीं का भुलाए जाथिस। हाँ बहिनी, सही कहथिउ, घर मा चाहे खाए के ना हुए, और बहिरवा तो इज्जतिया तू बनौते बाटी हमार सबके। सही बात है बिटिया, ऐसन देखावा तो करही के चाही। हाँ अम्मा, बतिया तो सही कहत बाटी तू। ओहे बिटिया, कहित है कि घर मा तो तू खाए पौते ना आयु, एकदम झुरान जाथिउ, कांटा हुअन जाथिउ, लेकिन बहिरवा तो इज्जतिया बनाए रहबो अपने बाप महतारी के। हे अम्मा हे, भौजी ओजी कहाँ गई सब जनी, कहूँ गई नी का? बप्पा रे बप्पा, ये तो आई गई, पहुँच गई महारानी। हाय रे मोरी अम्मा, अब आउ जीव का सांसत। अबहीं तक के बुढ़िया तो जीव जारे नहीं, अब ये सब जनी आउ जीव जारे रही हैं। कहूँ कचौड़ी बनाई दियो, कहूँ फुलौरी बनाई दियो, कहूँ पकौड़ी बनाई दियो, रोज इनके तो रोज कामे लाग रहत है। नमस्ते बहिनी, नमस्ते। नमस्ते भौजी, निहुर नाई पावत हिउ कि ननद एतना दूर से आई ही त गोड़ धरी, नमस्ते करत ही। ए नानी लगे तहार गोड़ धरी है, आए गोड़ धरी है हमरे बिटिया का, इनका सबका कमरिया टूट गा बाटे। का हो बूढ़ा, हमें बताए रहा कि हाँ, तहार बिटिया हमार ननद आवत बाटी, सास बेकार नाई ही चोरी चोरी बिटिया के बलावत थी बूढ़ा। हे अम्मा हे, तनी हरियर मटर का कचौड़ी बनौती अम्मा, भौजी से कह देती बनाए लौती, और बढ़िया चटनी पीस लौती। बहुत दिन होइगा कचौड़ी उचौड़ी हम अपने घरे ना खाए पाए ना हा। इनका सबका ऐसे देख के दिया जरगा होई बहिनी, अब तुम्हें पकौड़ी ना कचौड़ी छान के दियत बाटी। हाँ। का हो अम्मा, ननद रानी के बिटिया भई ही, 6 महीना के बिटिया होई गे बैठे लाग, अगर बताए देतिउ तो का हम बनाए ना दीत इन्हें खरती कचौड़ी पकौड़ी फुलौरी? तो कहूँ हमार बिटिया जाती आई, हमार बिटिया भोली भर रही, अब नाई जाई वाई बिटिया हमार। आई गई तो देखाबे करी कितना तोहरे सब जनी बनाए खवावत ही, कितना का करत ही। हमार बिटिया आई रही, हमरे बिटिया का नीक नीक बनाए खवाओ, चाहे जवन चीज बनाओ, चाहे समोसा बनवाओ, चाहे कचौड़ी बनाओ, चाहे पकौड़ी बनाओ, चाहे वड़ा पाव बनाओ, चाहे जवन चीज बनाए बनाए दियो, हमार बिटिया खाए। अब हे भौजी, बनायो तो तनी अच्छे से नी बनायो, तोहरे सब जनी कौनो चीज बनावे लागत हियो तो फाट छितराए जात है, कराहवे मइहाँ रह जात बाटे कौनो चीज। देखत ही बिटिया कैसे मुँह फुलाए बाटी, हैं? एकदम से इनके सबके जीव जरिगा, आग लाग गा होई आग, करेजा में से धुआं उठत होई कि आए गए ननद, अब बैठ के करेजे पइहाँ तांडव करी। हमार जीव ना जरा है बूढ़ा, ना हमार मुँह फूला बाटे। सामनवा मंगाए मंगाए के दियो, हम बनाए बनाए दियबै, समझी कि नाही? साबुदाना किचन में धरा बाटे, आँख फूटे तहार सबके नाई देखात बाटे, बनाए के खवाए नाई सकत ही हमरे बिटिया कइहाँ। कवन चीज हमरे घर में नाई बाटे, सब चीज है हमरे घर में, खाली बनावे खाए कइहाँ जांगर चाही जांगर। चलो ननद रानी पानी पी लियो, खपड़िया तो बूढ़ा खाई लिहिन पहले से। हम आई लगे, ऐसे हमार बिटिया बैठी, ऐसे पानी ना लायो, बस जा हुआँ पीछे पीछे बिटिया हमार जाए। देखा थी अम्मा, हमें कैसन कहा थी आओ तब पानी दी। अब चली हम इनके सबके पीछे पीछे लागी, तब ये सब जनी हमें पानी देहे पिए कइहाँ। अतना गुन के तो बाटी ये सब जनी हो। हे अम्मा हे, हम सुनेन बाटे अपने बजरिया मइहाँ नवा नवा होटल खुला है। हाँ रे बिटिया, खुला बाटे अपने सबके बजरिया मइहाँ। बड़ा नीक नीक मिठाई मिलत है, बड़ा नीक नीक सामान मिलत बाटे। और बहुत टेस्टी लागत है खाए मइहाँ, बड़ा मजा आवत है। चाउमीन, बर्गर, पिज्जा, चाहे जवन बिटिया, चाहे जवन चीज खाओ पियो, चाहे जवन चीज, बहुत अच्छा अच्छा मिलत है। तो ठीक है अम्मा, बजारी दिने चला जाई, हम तो आराम से हुएँ बैठ के खावा जाई खूबे, खाए पी के तब फिर आवा जाई। नानी, नानी, भूख लागे। नानी, नानी, भूख लागे। ए हमार नतनी भुखान, ई तो खाहू लाग जाना थी। आय रे बिटिया, मांगे खाए लागी तो हो। हाँ? हाँ अम्मा, ई मांगे खाए तो लगबे किहिसी। एका दाल भात कटोरी में सान के दे दियो, तो खूब बढ़िया से बैठ के खाई लिया थी। बहुत अच्छे से खा थी बैठ के ई। छोटकी सब्जिया छौंकी सी, पता नहीं नोनवा छोड़ी सी कि नाई छोड़ी सी। छोटकी, ओ छोटकी! का हो बड़की जीजी? अरे हम एका खरती गोहरा रहन कि सब्जी में नोनवा छोड़ी रहा कि नाई, नहीं तो हम छोड़ दी तब ज्यादा हो जाए। नोनवा सोनो मारो गोली, बहिरवा ननद रानी आई हैं। भतार काटो भी 15 दिन नाई बीता है, तैसे आए के फिर पहुँच गई। तीसरे दिन पहुँची रहा थी आई। ई फिर आए के पहुँच गए। एका ससुरारी मइहाँ जैसे ससुराल के दाना नीका नाई लागत बाटे। हैं? अरे त बूढ़ा जन फोनवा हरदम हरदम लगाए रहा थी बुढ़ंचा। बुढ़ंचा बतुआए बतुआए बलाए नहीं। और का चाहिए उन्हें बूढ़ा टूढ़ा कइहाँ। और कहती हमार बिटिया दूध नाई पावत ही। अतना नीक कही गोरहर गोरहर, बढ़िया फर्च बाटी, मोटान ही, दुई चुरकी बार बान्हा है। आय, अपना भले रिहटियान बाटी। अरे तब रिहटियान काहे ना रही है? अतना ठूसा थी तब्बो। अरे छोटकी, ये तो आई गई। अब होली नकचान है, शिवरात्रि नकचान बाटे। आय, यही सब जनी आई है पक्का, पक्का आई है, शिवरात्रि के दिन आए के पहुँच जाई है। हमें तो पूरा विश्वास है। हाँ बड़की जिज्जी, हमार सबके दुई नंद बाटी, जौन हमार सबके नंद एकदम से कच्चा कइ दीनी, कच्चा जीव झा डारिन ही। बतावो ले हाल, ऐसे ये सब जनी भाग भाग आवत ही, और हमरे दुई जनी खाली इन्हें सबका बनाए बनाए दिया जाए, ठुसावा जाए बस। अब बुढ़िया देखो, जितना धरा धरावन धरे होई ना, सब बिटिया का निकाल निकाल दी। बस बिटिया खाती रही और हमें सबके दाई बुढ़िया के आग लागी, बर जाई। का फरमाइश आवा है, पकौड़ी बनाओ, कचौड़ी बनाओ, फुलौरी बनाओ, सब चीज बनाए बनाए दियाओ, तब उनके बिटिया आई आराम से बैठ के ठूसें। और उन्हें सबका कौनो कामे नाई है, हमें सबका इतना काम है, उन्हें सबका बनाए बनाए दे, आराम से चापें, और का करिहें वह। एक काम करा जाए बड़की जिज्जी, इन्हें खाना खूब रच के खवावा जाए। आए, जितना खाना बनावा गा है, सब मा नून चटक कर दिया जाए। जब पूछिहैं ही, तो कह दिया, तू कहो कि छोटकी तहु नाई दीस रहा, तो कह दिया कि हाँ, का हमें बताई रहा। हाँ, ई आइडिया सही लगाइस बाटे, इनका पेट भर दिया जाए खाना खवाए खवाए के। ये सब जनी बहुत ठूसम ठूस खाती, बहुत ठूसम ठूस खाती। अब बूढ़ा अभी आजू नाई खाइनी, बिटिया का बलाए रही तो सोची नहीं है बिटिया आ जाए तब महतारी बिटिया मिलके खावा जाए, तो आज बूढ़ा कस के अघाई जइहैं खाए के। अच्छा ठीक है छोटकी, तो बैठ के तनी सब्जिया देखा कर, तो हम जाई तनी भेटाए आई नंद रानी कैसन बाटी कैसन नाई, हमहू देखे आई सकल सूरत। ठीक है बड़की जिज्जी, जाओ, अघाई जाबो, हम तो गए, हमार पेट भरी गा। जाई थे, जौन बना है तौन निकाल के फटाफट खाई लिया बे, अघाई जाबे, फिर नून मिलावा जाई, तब मोटका खाए मना हो धसाई जाए। अतना नीक ही हमार बिटिया अम्मा, ओका बिस्कुट पानी खवाई दियो, तो बिटिया हमार दुई तीन पैकेट खाई के आराम से नी सोई जाई। हे अम्मा हे, आवत रहन तब बूढ़ा बहुत गुस्सानी ही, कहत रही जात तो हियो, लेकिन लौट के आयु ना, अपने अम्मा खिया रहियो, खूब टर्रानिन बूढ़ा। तो ठीक है इसरा बुढ़िया तहार बिटिया, अब थोड़ी हम तुम्हें जाए दिया बाई, जब वैसे बाने आई है तब बाई पठाइब, नहीं हिये रहो, तुम्हें कौन टेंशन बाटे, खायू पियो आराम से रहियो, कौनो टेंशन ना लियो। तहुलिक तहार बूढ़ा नंदिन का विदा ना करिहैं, और तहार दुल्हा तहुलिक तुम्हें आने ना अइहैं, तहुलिक हम विदा ना करब, चाहे जमीन आसमान एक होई जाए। ए बिटिया, चुपचाप तू हिये परी रहियो, और जवन हमरे नून रोटी आटी, तवन हम खवाई पियाई तुहैं, तू टेंशन बिल्कुल ना लियो। का हो बूढ़ा, इनहू आइ गई का? आय? आय ना जइहैं तो का करिहैं? काहे तहार मूड़ पिरात है मोटकनो? का हो बूढ़ा, तनी तनी बाती खरती तू बिटिया का हियाँ बलाई लियत बाटियो, आय? मरबो अपने बिटिया के घर बिगाड़ दिया बो तू, ऐसे घर बिगाड़त ही तू, तीसरे दिन पहुँची रहत ही अपन घर दुआर सहियारे। हे भौजी हे, हम यहाँ हाल चाल लिए खरती आए ने, घूमे टहरे आए ने, तोरे खियाँ बैठ के खाए ना आए ने, तोरे खियाँ छावनी छावे ना आए ने, समझियो? कैसे तू बोलत बाटी भौजी? हमार घर दुआर नाई है का? हमरे सबका हिस्सा हुअत बाटे। हमहू कहिया अम्मा पैदा किहिनी, खाली तोहरे भतरे के नाई पैदा किहिन हा। हे बिटिया हे, तू चुप रहा। हम है नाई बोले खरती, ये सब जनी के हुआ थी बोलैया। इनके सब पे कौन अधिकार है बोले का यहाँ? का हो दुलहिन, काहे ऐसे बोलत बाटियो? हमरे बिटिया का हिस्सा नाई है का? ऐसे बोलत बाटी जौन तू। देखा ने बड़ा अक्कन बिया लाई ही, बिटिया लाई बाटे। बिटिया इनके सुआई गई ही। बिटिया लेके आन बाटे तो तहार काहे मूड़ पिरात बाटे? तुहे कौन दिक्कत परेशानी है? हमार नान भरे बिटिया ही तो कहाँ छोड़ के चली आई? हाँ तो बिटिया छोड़े नाई कही तो बाटे, बड़ा बड़ा बिया कटैची लेके आई ही। लागत बाटे कि अब ससुरे लौट के जाबे न करिहे का, हिये रह जइहैं। हमार बिटिया अटैची भर के लाई ही, साल दो साल रही, अब विदाई ना हुई तो ना हुई बस। जब हमार दमाद आई, जब खवाए पहिराए ले जाई, और बोल बतवाए ले, पैसा कौड़ी नहीं दिए लागी, तब विदाई होई, नहीं ना विदाई होई हमरे बिटिया के, हमार बिटिया हिये रही। काहे बूढ़ा विदाई ना करबो? कौन बात बाटे जौन ये अपने घरे न जइहे, हिये रही है? चाहे जौन बात होए, कौन जरूरी है तुम्हें पूछे का? यहाँ महतारी बिटिया आपस में समझे हन। हाँ, हम घर के का होई भाई, हम तो घर के बेकार है ये बाटेन। महतारी बिटिया तो समझे रहबे करबो, हम जान जाब तो हल्ला कइ देबे ना। जब तुम्हें पता बाटे कि वके सास ननद नाई नीक बाटी, हरदम लड़ाई झगड़ा करा करत ही, तो क्या का सास ननद ठीक हुआ तो बाटी? हमरो भतार काटिन तो सास ननद बेकारे बाटी। तीसरे दिन बिटिया बलाए लेती पहुंची रहती नंदिया, हरामजादी कुतिया। भौजी अपन जबनिया सहिहार के बोलियो, समझू कि नाही? एकर मतलब हम नाई ठीक बाटेन, हमार अम्मा नाई ठीक ही, तुहू जाओ अपने नैहरे। छोटी छोटी बाती खरती अपने नैहरे नाई जाइत बाटे। हमरे बाप महतारी के इज्जत मान सम्मान है, भाग पराग नाई आयन है। बियाह शादी किहिन ही तब आयन बाटे। समझी कि नाही तोहरे सब जनी? हम अम्मा मइके ना होई ले लुगरी चल गुजरी भागे भाग लगाए रह रोजई। काहे जाई? करी थे खाई थे तब रही थे। केहू हमें बनाई नाई दियत है। हमें सब पता बाटे, नैहरा वाले कबो तोहरे पूछते नाई है। तो का जाबू? नैहरा वाले पूछे तो जाबो करती हूँ। भौजाई देख देख के इन्हें जरत ही, तब का ये जिंदगी भर जाए? खाए नैहरे में पौते नाई ही, तब हिये बैठी रहत ही। हमरे सबके नैहर देखो, बढ़िया से खावा जात है, पिया जात है, ऐसो आराम से रहा जात है। तो घतनाई के यहाँ नैहरे में पूछी न जाए। हियाँ बैठ के आराम से खात ही, सुसुआत ही, मोटान बाटी, तब हियाँ से जाए के मन कही निकल। जब खाए न पौती तब जाती, खाए पावत ही तब का जइहैं? हाँ, देखी नाहीं, हरदम हमहीं कइहाँ लिया घिउ माठा, हरदम हमहीं बोरे रहत हियो। हम अपने नैहरवा खाही नाहीं पावत रहेन। और तुही हमें खवावत हियो, तुही एक अनाज दियत बाटी नाहीं, और हम अंजे नाहीं पावत रहेन। चली बनाए बनाए इन्हें सबका ठुसाई, तीसरे दिन आके पहुँची रहत ही। तू बनाई ना देबू तो का हमार अम्मा नाहीं? हमरे सबके हाथ गोड़ नाहीं है, बनाई खाई लिया जाई? हाँ, तब ऑर्डर लगा दिया छोटकी कइहाँ, जाओ ई ले आओ, ऊ ले आओ, ई बनावे खाए, ऊ बनावे खाए, बावन ठे तो नखरा मार दिए थी। हमें पता है, नैहरे जात ही चारे दिन में मुँह सुतुई घत हो जात है, अब हियाँ आवत ही तो फरियाए जात ही, खाए खाए चर्बियान ही, यही से नी बात आवत है। 6 महीने बाद। ई तो फोनवा आवत है, हमरे बिटिया के बूढ़ा करत ही। अब का करे फोन करत बाटे? अब तो जुड़ाई गइन होइहैं, लैले अकेले फैरहर रहैं, 6 महीना बाद अब फोन करत बाटी। हेलो, हाँ, हाँ समधिन, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे हम एका खातिर फोनवा करे हैं कि तहार बिटिया खूब अपने मन के होई गई बाटे। आय, का हमार बिटिया अपने मन के भई? का भई हमार बिटिया अपने मन के, बताओ तो। बताओ ले हाल, तहार बिटिया अपने मन के ई ही कि बिना पूछे पछुअरे वैसे चली गई। 6 महीना के दिन बीत गवा, एक फोन नाई किहिन। बताओ, हमरन सबके कुल गर्जिया बाटे, उनका गर्ज नाई है का? तो हमरे घरे तो हमार बिटिया ही 6 महीना रहे, मना होए साल भर रहे, तुमसे का मतलब है? अब ठीक है, हमसे मतलब नाई है, तो कान खोल के सुन लियो। तू अपने बिटिया के राखे रहा और हम अपने बेटवा के राखे हन। अब हम अपने बेटवा के जाई थे दूसर बियाह करे। ऐसे कैसे तू अपने बेटवा के बियाह कर लिया बो? आय? हमार दुई ठो बिटिया आई गई ना तोन, तहार बिटिया हुआ एक ठो बिटिया पैदा की है, उही लिहा लुलु लुलु करे रही। अक्का दिन नाई है कि खाना पीना बनाई दीन हुए। आय? तू दुई दुई ठो बिटिया बलाई ली हुए आपन। आय, हमार बिटिया हरवा चरवा हुए बनाए बनाए कर दिए। काहे तहार बिटिया 6-6 महीना साल साल भर रहती तब तो तहार दमाद नाई दूसर बियाह करत है, और हमार बिटिया 6 महीना खाती आएगी तो तू जाती दूसर बियाह करे। हरवा चरवा हमरे बिटिया के बनाए हियो का? काहे नाई? पूछा जाचे तो चाही। हमार बिटिया अपने मन से नाई आवत ही, सास ससुर पठवत बाटे, और हमार दामाद पठवत है तब आवत ही। समझियो, तोहरे बिटिया घत नाई कि अपने मन के चल दिया है। हाँ, हम अपने बिटिया के राखे रहा, चिल्लाओ ना, समझियो? हाँ, तो ठीक है, रखी थे फोन। राखे रहा, हम जाए थे, हम अपने बेटा के दूसर बियाह करे, समझियो कि नाई? रख दिहिन फोनवा। ले अम्मा, चाहवा पी लियो। नहाए बैठी रहा, तैसे फोन आई गए रहे का? उनका बूढ़ा करे रही फोनवा बच्ची का? हाँ, उनका बूढ़ा तो करे रही। पहले तुहे कहत रहे अम्मा, बहिनी का ज्यादा चढ़ाओ बढ़ाओ ना, आय, अपने घरे दुआरे रहे, अपन घर दुआर सहिहारे। लेकिन नाही, बिटिया कहिया एकदम चढ़ाए बढ़ाए का एकदम से नी, ऊ कह दिही रहा। देखा अम्मा, छोटी छोटी बात पे यहाँ बिटिया बहिन का नाय बलावा जात है। इससे का होत है, ससुराल का बेइज्जती और अपन घर बिगड़ जात है। तो जहाँ तक वो बिटिया का समझाए बुझाए के वगैरह कह दियो, अपने ससुरारी में ही रहे। अब 6 महीना बहिनी का आए होई गवा, बताओ, तब बूढ़ा गुस्साबे करिहैं, दूसर बियाह करबे करिहैं जब ना पठैबो तो। अगर बूढ़ा दूसर बियाह कर लीन तो का करबू? जब हियाँ बैठी ही तब करबे करिहैं, सारा गलती नंदरानी के है। देखो सासू अम्मा, बात सुनो हमार, जैसे हम सब देवरान जेठान तुहे माना जाना जात है, तब तू चार बात हमेशा देते रहत बाटियो, हैं? वैसे अगर बच्ची अपने बुढ़िया का माने जाने, सास का माने जाने, महतारी समझे, तो का इतना केउ खौहट नाई है कि हाँ, मार के बहाई दी, नाई कुछ कह दी। ठीक है, चुपाई मार के कह दियो नंदरानी का अपने घरे जाए, वहीं प्रेम से रहे और करे खाए। अगर अम्मा बुढ़िया छठियानी शादी ब्याह कइ दी और ओकरे बाद तुहू दूसर शादी ब्याह करबो, तो एका उम्मीद ना रख्यो। हमरे सब जने अपने अपने मर्दे के कमाई 1 रुपया ना दिया जाई, ऐसे ना दिया जाई कि एक चक्कर शादी ब्याह कइ के उनका घर बसावा गया है। अब तू सोचो हरदम उजाड़े घर, तो ई ना होई। का हो अम्मा, केका फोन आवा रहा? तोहरे बूढ़ा के आवा रहा बहिनी, कहत रही बूढ़ा जाए थे अपने बेटा के दूसर बियाह कराए। का अम्मा कहत बाटी? दूसर बियाह? अरे अम्मा, ई सब तोहिक लागई। तू ही हमें बढ़ाई चढ़ाई के हमार घर बर्बाद कइ दियो। आय हम जिंदगी भर तोहरे घरे रहबे का? हमार घर, हमार गुजर बसर तोहरे घरे से ना होई। हम जाइत बाटे अपने घरे, हम जाइत है, हम यहाँ ना रहबे वाबे। तोहरे सब जने हमार जीवन बर्बाद कइ दियो। एका मतलब हमरे वजह से तहार घर बर्बाद होइगा बाटे का? हाँ महतारी, तोहरे वजह से हमार घर बर्बाद होइगा बाटे। तू हमार घर एकदम से बर्बाद कइ दियो, बर्बाद। अगर अम्मा आज तू समझाए होती हमें ना, तो आज हमार घर बर्बाद ना हुअत। बिटिया चली आओ, बिटिया चली आओ, कौनो बात आज तक के तू हमें समझाई बुझाई नहीं। का करी हम, का ना करी, काहे तू ऐसे हमरे साथे करी अम्मा? अब हम कौने दुनिया के जाई, का करी, का ना करी? तो बिटिया तू रहा ना, तुहे कौन टेंशन बाटे? नाय अम्मा, हमार हियाँ गुजर बसर ना होई, 4 दिन का खर्ची आई थे तो भौजाई लोग हमारी हमें ताना बोली मारे लागत बाटे। बताओ, ऐसे कैसे चली, ऐसे कैसे चली अम्मा? हे अम्मा, बिटिया के ना ससुरे के आधी रोटी ठीक, लेकिन मायके के घी रोटी नाय ठीक अम्मा। हम जाइत बाटे अपने घरे जाइत। सभी माँ ऐसी नहीं होती है, कोई कोई माँ होती है। तो कृपया करके अगर बेटी ससुराल की बुराई करती है तो जो समझाने लायक की बात है उसे समझाइए और उसे बोलिए अपने घर पे रहें। अगर मान लीजिए ससुराल वाले दहेज के लिए टॉर्चर करते हैं तब तो मामला गंभीर है। अगर छोटी छोटी बात, काम के लिए और कोई बात के लिए मतलब बेटी चुगली करती है माँ से, तो ये अच्छी बात नहीं है। और गुजर बसर ससुराल से होता है, मायके से कभी नहीं होता है। तो मेरी जितनी भी बहनें हैं, अगर आप ससुराल में हैं तो सास को अगर माँ मानेंगी ना, तो माँ का ऐसा कलेजा होता है, वो आपको बहू कभी नहीं मानेगी, आपको बेटी ही मानेगी। तो दोस्तों, आज की वीडियो कैसी लगी, कमेंट के माध्यम से जरूर बताइएगा। और जो दोस्त हमारे चैनल पे नए हैं, वो जरूर सब्सक्राइब कर लें हमारे चैनल को।